पर ऐंठा फूलती नहीं है। फिर तू उल्टा सीधा हरदम बोलत रहत है। कदा कूद ऊद के जान उन तो देख पलान ना बाबे तो आए। जाए क्या बाबू सोना? ए भैया, ए, एनहन चक्कर में आप बिना बना देब, अब सबका हौदक नीचे ढाक देब का? नहीं, सबका ना ढाकू, अपने आप को ढाक लेबू, सब बचा रही। गुन्नू के पापा। का बा? आधा ही आज हमार सुबेरे से ना बहुत दिमाग पिरात बा। जितना है दिमकवा उतना पिरात है और का। का कहे के मतलब का है? अरे का कहे के मतलब का हो? अब जितना दिमाग है, आधा दिमाग है तोहरे तो उहे उतना पिरात है। ज्यादा ना मूड ना खराब करे, मैं बता देत ही तोका। हाँ, अब ना पिरात है। अब धौंक के बोलती है, अब ना पिरात है। पिरात तो ये मनई का दर्द होई रही तो तू बोली बोलत बाटे, हाँ। का जरूरत है तोका दवाई का, हैं? तो कितना सराम होए? दवाई आदमी खात है ना, जौन आटे। अब तू तो शैतान अहू जान ले। शैतान है ये? हम शैतान है? अरे ते मारे वाली कौन सी बात, ये शैतान है ये हूँ। काश तोका शैतान लागत है ये? कौनो मेहरारू अपने मनसेधू क मारत ही, जौन तू मारत हू? कोनो मनसेधू उस तरह अपने मेहरारू क बोलबो ना करते, नहीं जान लिया। कैसे ना बोलते हैं, तू बतावे बैठी है। बतावत नहीं, चुप मार के चला जा बाजार। हाँ। और नई आलू लेके आया, बता देते ही। और का होए? पराठा बने और का होए? तब अब पराठा फूलती नहीं है। फिर तू उल्टा सीधा हरदम बोलत रहत है। अरे, सब जा दिमाग खराब है। मारे वाली कौन सी बात है? अरे, हम ज्यादा आलू ज्यादा से ज्यादा लेके आओ, बीड़ा बता उठावा। और भौजी भले है, केका लखत क्या? एक जने बाजार गए बाटे, उन्होंने एक लखत है, और तू का करे आए बाटे? कौन आओ, थमो है रे यार। कौन कमो बा? अरे, हमारे जो पर्सनल कौनो मैटर होता। तोरे साथे रह रहे ना, एकदम बर्बाद हो चुका बाटे नोए। कौन बर्बाद हो यहाँ, बताओ क्या? जैसे तू लफंगा बाटे ना, वैसे उन्हों बना देत बाटे घुमाए घुमाए के। तोरे साथे जाएंगे ना, चुप मार के निकल जा अपने घरे बस तू। बर्बाद होते न तो घर बनवा लेते, कमाए के बताओ क्या तू? इतना कंजूस आदमी हम देखे ना रहे गाँव भर में। ये हमरे बुढ़ऊ के दिन है, ठीक बा? उनके जांगर बा, एक कमाई के बनवा लेंगे, एक टाइम कमाई के खवा दे, उहे इतना बहुत बा। अच्छा, कहाँ, कहाँ बता दे। जब कहते तू चला जा चुप मार के ना, कतो कह भाई, तोसे का मतलब? भौजी, कौने बाजार गा? काहे के बताई कौन बाजार गा बाटेन, जाबे? हाँ, जा भैया, और का? सऊदिया गा बाटेन, जाबे सऊदिया? सऊदिया का हुआ गा, हाँ, जान पा, रसियन भौजी से मिलेगा। कुछ बेकार ना बने तो मैं तोका तोड़ जाई, चुप मार के चला जा बस ये। जले पे नमक छिड़के आया बाटा तू, हाँ? नाही, हम कहे के जान होबे करे घर। तू जाबे कि नाही यहाँ से? अब जब तक ना होता तब तक यहीं हम रही ना, घर थोड़ा बैठा रहते हैं। रुक जा, तोका हम बताई थे। जा कर। रुका। अब बतावा ले, 40 रुपये किलो क चली हम नई आलू लाइ के देई, त परेठा खइहैं। पुरान आलू क परेठा ही नहीं लीलात इनसे। जब देखा आर्डर पे आर्डर देत रहत ही, मूड खराब होए, कतौ भाग जाब, होइ ये छुट्टी, रहिहैं यहाँ पे अकेले। जब देखा हमारे ढोल से हमका बजौते रहत ही। का हो कल्लू भैया, का हाल चाल बा राजू? अरे हाल चाल गए तेल ले, हमका कल्लू न कहवा करा। अबे यार, गोर सोर होते त गोरका कहित, अब करिया है कल्लू कहत ही। कबे हम करिया ही? नाही, सांवर है। हाँ, तब? संवरकू। हाँ, संवरकू कहा। का सो? ई पहाड़वा पाए का करता? कदा कूद ऊद के जान उन तो देख पलान ना बाबे तो आए। एकदम सही तू समझा गुरु, एकदम सही समझा। हम ही सोचत है कूदी सीधा पनिया में चला जाई। हाँ, ठंडी है, नहाउ लिया। साले उस तो नहात न हो बे। अब देखा, फालतू मूड ना खराब करा, मेहरारू ऐसे मूड खराब करे है, तू और खराब करता है यार। यार, ए मेहरारू ना मूड खराब करे बिना बनी नहीं है। काहे? हमरो मूड खराब है यार। का भवा? का भवा, का बताई यार तोका। यही जान ले भाई बा, न सुखते खवावत है, न पियावत है। का, खाना? हाँ। तो तोहका का करे, उ खवा है यार, तू खाए लेवा कर अपने। अरे नाई, तू समझत नाई ना यार, अपने आप कहाँ से खा ली जब बने न रहे घर। भाई बा, तोहरिन खान हाल हमरउ बा। अबहीं हमका मारी तीन चार घूंचा। देखा भाई, तू तो मारो खा जा, अबे तो हम मार नाई खात ही, बशर्ते यह है भाई, अपने आप से बनवे चुरवे खोद, खाए खोद, ठंडी हम बहुत खालत भाई। हे भगवान, कहाँ बाटा? हमार वाला सारी विद्या इनके अंदर डाल दे। का कहबे, का मतलब, कौन विद्या? मतलब तू मारा जाए यार, एक पड़ोसी मारा जाए तो यार तनिक शांति मिले हमरे दिल का। देखा भाई, मारे वाला उ न करा, बता देत ही। बर्तन माजी तबे कम है। तू तो बर्तन ही माजत है भाई, हमका कपड़ा धोवे पड़त। अब बतावा, मौसम देखा बैठा था, ऐसने हमका भेज दे या कहीं जा बाजार, नई आलू लावा। ये सेम कंडीशन हमरे बा। भेज दी। तोहार वाली तब वो ठीक है भाई, कम से कम गजरी का हलवा खाए, खून ही बढ़े। और हमार वाली तो आलू परेठा खाए खाए के, खाए खाए के मोटाई जाती है, बुढ़ाई ना हमहिन के घेराऊ पड़े। का बताई यार, घरे सुबियाई गई, परदेस में कतो नौकरी ना लागत है कि चला जाई, कम से कम मेहरारू से दूर तो रही। एक काम करा, हमरे हियाँ काम करे को कैले। फालतू दिमाग ना खराब करा, बता देत ही। अरे हमरे हियाँ भाई वैकेंसी तगड़ी निकली है। तू रहाई दे, घरे काम करके राजी ना, चली तोहरे हियाँ काम करी। सफाई कर्मी की जरूरत है, बतावा, 15,000 रुपये महीना। तू रहाई दे, हम काम ना करब, चाहे 20,000 दे, बतावा। अच्छा तो यार एक काम कर सकत है। हाँ। 5,000 उधार दे सकत है। दिमाग ना खराब करा, यही सऊरे नौकरी में रख के चली यहाँ। अरे वो पैसवा हमार मेहररुआ दे, तोसी जौन लेत है यार, तनी कोट वोट, तनी जनता यार जैकेट ले ली, बहुत जड़ात बे ठंडिया में। नहीं, नहीं, तोरे ठंडी लाग गया तब सही है। वो का चाहता, हम निपट जाई? नहीं यार राजू, घर गौनम पिचाल के करे फिर? अगर बात बताए होश में रहना, ठेल दे, बता देता है, पानी में जाए देखता, देखा पानी, वहीं में जाए गिरबे घचाक से। तोरे लगे बैठबे बेकार है, हम जात ही हियां से। हाँ, तो निकला हियां से, मूड खराब करे आप, मतलब हम पिचाली जाई ऐसा एक बकताई करे यार तू। कहा था ये का? अरे, ऐसे कैसे वहाँ हम चली आ बात हियां जले पे नमक छिड़के। आलू लावे जाई कि नहीं? चले जाई नहीं भाई, खानो न पाऊ हम। ना बाबू यार, अउबे यार मिले यार, जब कहे तो का अउबे मिले। तोहका देखात ना बा, हारन मारते सुनात ना बा इतनी देर से। एक मिनट। एक मिनट ना भाई, मार मार करवा खर कई देब तो आज। अरे तो यार, साइड तो होत रहे, साइड में तो लाइट ठोक देता हमरे। फोने में इतना बिजी हो गया तोहका साइड ना पता चलती है कौने साइड जाई हम। बीचो रस्तवा चलती है, कौनो ना चाप देंगे, और की जा रहे हैं। अरे भैया यार, अपने सोना बाबू से बतलाते हैं। सोना बाबू के चक्कर में ना कितना जने कहाँ से कहाँ पहुँच गए, तू हुई हुई लाइन में ना लागा। छे बियाह वाली गड़िया का? हाँ, हाँ, बियाहवे वाली है। ये तो गाँव के मनई निकल गया, छोड़ देत ही, नहीं विश्वास मान ला दोस्त, भाई जब तक हाथ न टूट गया तब तक, अब भाई लाठी न टूट गया तब तक मारी। अरे यार, अब तोसे हम लड़ित ना, कब तू ऐसे बोलबे? ऐसे कामे करता बताओ, बियाह गाड़ी आवाइन लग गिर परित कतो खरोच आ गया तब। अरे यार, चला गलती है भैया यार, काहे रिसियात है इतना? और रिसियात है इतना। कहत ही? हाँ। गड़िया ये दे देते यार, जाए क्या बाबू सोना। ए भैया, ए, एनहन चक्कर में आप गाड़ी ना दे, पता लाग कतो पकड़ा गया, गाड़ी साड़ी तोड़ दइया हो जाए हमार, मेहरारू खबरे जान था। अरे यार, हमारा गारंटी बा भैया, कुछ होए गाड़ी में तो नई गाड़ी ले आया यार। हे देखा, भूजी भांग खा के पैसे ना ने चला है, जो ना नई गाड़ी खरीदे। ऐसे करे, जौन पैसो हमका देबा, वही जा निकलवा ले, नहीं दूसर। अरे यार, पैसा बा, दिखाई? हाँ, दिखावा, देखी। दिखावा, 1.5 लाख रुपया दिखा। 100 ठी रुपइली ले आ, वो पैसा के दिखावा, तहाँ दिखाई। भैया, 1.5 लाख के गाड़ी आटे। अरे, तो जब गड़िया कुछ होए, टूटे फाटे हेराए, तब गाड़ी एकदम लेबा ना यार। नहीं, अगर गाड़ी ले जाए को 1.5 लाख रुपया दे, तबे गाड़ी देब, नहीं तो गाड़ी छुए न देब, बता देत ही। अरे यार, हमरो बियाह निचकाता है, हम बुलेट लेते हैं, मांगबे तो हम न देब फिर। अरे, दिखाता है बुलेट के साइलेंसर इसमें है, तो है बुलेट ले आए बाटी। अरे यार, ऐसे जिन बोला। तब कैसे बोली? हम तो सुने तोहका जोना टाइप बिक के हैवी ड्यूटी एक्सल मिलत ही है। बे, बे का बा? के कहत रहन? अरे तो अगुआ मिला रहन परसों, बतावत रहन है। नाही यार, दे दे यार भैया गड़िया यार, हमरे बियाह के ले ले मंगनी यार। नाही भैया, देखा, इतना गिरा दिन ना बा, बिक्की चलाई हम। हट जा, फालतू बात ना करा। 100 रुपया जा पर खा पिए, तब तक हम लौट गयो। 8 बजे तक आ गया, ओकर बाद घरे जाया। तोहरे 100 रुपया बिकान ना है ना हम, हटा। मेहरारू हमार इतनी दमदार की, अगर एक फोन कर दी ना, 500 का नोट देत है। तो मंगाए ले, फिर पार्टी ना हो जाए आज। पार्टी देखा जाए, गाँव बसा ना, भिख मंगा पहिले आई गए, मेहरारू जुगाड़ लाग ना पैसा के, आज खाए पहिले ना आई गए। तो यार, बियाह के पार्टी रह देना, ना दे आवे। बियाह के पार्टी ना हो भाई, बता देता ही। काहे का? हाँ, तू जिन द्या हमका, बातें खतम। हम तो पैसो ना देत तोका। हाँ, तो खाइन में तेज बाटू तू। भैया, दे दे यार, भैया यार। नाहीं यार, तू तो जिद्दिया गया, गाड़ी ना दे भाई, देखे तोरे आँखी चढ़ गया हमार गाड़ी। हटा, ये भाग जाता है यार। देखाए पड़े ना, तोका बताओ फिर। इतनी जून होई के बाजार गए बे, लौटे ना, भैंसी के पानी पियावे के बाटे, पता नहीं का करी हम कल्ले, उठबो न करे हमसे। हना ले। कम से कम लौट तो तू आया, हम तो सोचे अउबे न करबे आज। का हुआ, टिकान डालब का दुकनिया वाले किहाँ? डाइन ले होता टिकान, कम से कम हमें जियरा सुकून तो मिल जात। हाँ, जियरा सुकून ले के आज जो ना जा आराम से तेल लगाई सोवा, आराम से खोपड़ाई ठंडा है, मूड़ पिराता ही है। और एक बात एका सुना, दो दो आलू एक टाइम में चले के चाही बस, एका जान ला आलू बहुत महंगी बा। का तोरे बिना बना देब, अब सबका हौदक नीचे ढाक देब का? नहीं, सबका ना ढाकू, अपने आप को ढाक लेबू, सब बचा रही। तो हमार मतलब हम सबसे ज्यादा खाई थे ना। वो तो है ही है। तुहिन का आज उपवास करवाउब हम, चिंता ना करा। आओ, एका का करब, अलुइया आँखी में मले के बा का हमका? अरे तो का करी, एक बोरा आलू चाही का? कई दिन चले? अरे तो अब जौन रहा हमरे पास पैसा लाए दिन। ई एक्के दिन भर के बाद चलते आलू के पराठा बनवे, ठीक बा? अच्छा, ओका तो हमहू जानता ही पराठा बनबू। एक एक आलू के मान लो तीन चार जने, यही चार आलू लाग जाए, बस एक एक पराठा की जरूरत है, बाकी और कुछ बना लियो। तोरे कहीं चली ना, तब तो सबका हम उपवासे करवाई, इहो जान ले। अरे तो का दूसरे कहे चलबू का, हमरे कहे न चलबू तो? जा रही हम आग बारे, और बाल्टी में पानी भर के भैंस के पिया दे। भैंस सुबेरे से पानी ना पिए बा, जौन काम ना करी, वो होत नहीं काम। अरे तू तो पे है, जान ला तू पे है, सब पे है। ज्यादा ना टपे टपे हमसे ना बोला करा, बता देती तोका।